साला लागत है फिर प्रधानी हाथ से चला जाई। एक तो खाद के शॉर्टेज और एक तो जनता परेशान की हमारे डारत ही, हम्मे खाद देवाई दियो, हम्मे खाद देवाई दियो। और बाकी एक सफाई कर्मी साला है, उ साला हमेशा गायब रहत है, आए दिन ओके शिकायत मिलत है, कहूँ नाली नहीं साफ किस, कहूँ नरदहा नहीं साफ किस। ओका साले का हम बताई थे, आई जाए तो वह। नमस्कार भैया, का हाल है? प्रधान जी, धनवा हमार सब झुरान जात है, एक दो बोरा खाद देवाई देते हो। खाद चाहिए? हाँ। आओ, आओ, बैठो, बैठो, बैठो। हाँ। बैठो। एक दो बोरा खाद देवाई देते तू आपन आदमी हो, हाँ। तुम्हें देवाई देब खाद। लेकिन इतना ध्यान रखियो कि जितना जोड़ पायो, हाँ। जपन आपन आदमी जोड़े रहो। हाँ, हाँ, वो तो इलेक्शन आवत है, ठीक है? हाँ, हाँ। तो ध्यान दियो। ठीक है प्रधान जी। जाओ, जाओ, परेशान ना हो, खाद तुम्हें मिल जाई, जाओ। तो देवा दियो, फोन लगा दियो, ले आई जाएगा। अच्छा, रुको, रुको, फोनवा हम लगाए देते हैं। हाँ मास्टर। अरे इन्हें भैया जात हैं। हाँ नशेड़ी भैया, तो इन्हें एक बोरा जौन है खाद दे दिहो। हाँ जाओ, जाओ, जाओ भैया, जाओ, दे दिहो। जाओ, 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 बिंदास जाओ, टेंशन फ्री होई के। एक तो दुनिया भर के गंदगी पड़ा है, सही सफाई कर्मी साले कौनो काम लायक नहीं है बिल्कुल से। 10 दिन पहले कहेन ना कि सारा साफ कर लो, जितनी गंदगी है सब साफ कर लो, लेवा कीचा जितना है सब साफ कर लो, लेकिन सफाई कर्मी के पता नहीं है साले के। साफ करइबो कि हमरन पर कुछ ध्यान दे। ए, शांत हो, का बात है, बताओ, बताओ। मने हुआ घरे गांठ भर उसियारा लाग है, दवाई ना मरवाओ तो मासा का पियले बहाए दिया था, रात में सोए नहीं दिया। परेशान ना हो भैया, दवाइयो मार जे। अच्छा, ई बताओ, खदिया पायो? खदिया तो तोहरे सहारा रहबे, खदिया लायन हम बोयन। अच्छा ठीक है, खदिया पाई गो, दवाइयो मरवा दे, परेशान ना हो। अरे हम दवाई मार जाई। कौन मेर बवाई दियो? दवाई मार जाई। अबे फिलहाल कहो, एक आध ठो मच्छरदानी खरीदवा दी, मच्छरदानी रखा होई गोदमवा में, जाओ, दो ठो ले लो। हमरे यहाँ मच्छरदानी हमें नहीं चाहिए। अच्छा ठीक है, हाँ। डलवाए दे भैया खदिया, बस नाराज ना हो यार, तो हमार जनता हो, हमार वोटर हो यार, अरे तो काहे ऐसा पियले डारत हैं, 4 महीना बाद चुनाव तो वोट नहीं झाड़ दे जब कौनो दवाई मार। अरे भैया रिसियाओ ना बाबू, दवाइया मरवाए दे, परेशान ना हो। तो कहबे करबा मरवाए दे, चुनाव आवत है ना। रुको साला, हम सफाई बहुत बेइज्जती करे, सफाई कर्मी बेइज्जत कराए दी सब में। हेलो, कहाँ ही रे? रे रिया आई ना? अरे 10 दिन से तू देखात ना हो, 10 दिन से तार पता नहीं है। हमरे ऐसी सफाई नहीं हो और ते गाड़ू के घरे कहन ना कि दवाई मार दियो, तार पता नहीं है। और रिया आई ना, दूसरा आदमी लाके दवाई तो मरवाए देबे, लेकिन तोरे तनख्वाह में की पैसा कटी। और यहीं से तू एक काम करो, तार ट्रांसफर कराई लो, निकल जाओ, नहीं हम भगाए देबे, मार के भगाए बब, कनपटिया के भगाए बब की। कल आई मिलो तू, चुपचाप चला आयो कल, नहीं अब की जान लो कि तार शिकायत हम डीएम साहब से डायरेक्ट करबे और तू सस्पेंड ना हो जाओ जब तक हम तार पीछा ना छोड़ब ससुरो। हाँ? चलो भैया ना, ऐसा है, सफाई कर्मी ना आई तो हम एक आदमी लगाए के दवाई मरवा दो, तुम निश्चिंत रहो। अगर 2 दिन में ना मार के तू ओटना झाट ले लो, 4 महीना बाद अपन आवत है। निश्चिंत रहो भैया, जाओ। प्रधानी न लड़े, सबसे बेकार काम प्रधानी लड़ब है। बताओ साला, कौनो चीज सुने के ना रहा, बताओ का कही के चला गया, अब का बतावा जे प्रधानी लड़ा रहा होई तो अब्बे हम इन्हें बताए दी, चाँप दी। साला सुबेरे से परेशान हन, कहूँ खाद मांगे वाले आवत हैं, कहूँ कहते हैं घासी में दवाई मरवाए दियो। एक तो सफाई कर्मी परेशान किया है, दिमाग खराब हो गया, मूड अपसेट हो गए। चली यार, का आराम करी, अब हमसे बर्दाश्त नाई है। ई जनता का संभारब आसान बात नाई है। का बताई, सुबेरे 2 दिन से हम दौड़ दौड़ जाइत है, हो हुआँ बला के पहिया खाद लेके चक्कर में ही, लेकिन खाद नाई मिले वाला है। सुबेरे भूखन जाइत है खाली पेटे, 6 बजे जाओ, 7 बजे लेके रात के 6 बजे तक लाइन लगाए बैठा रहित है। ई खाद के चक्कर में हमें लागत है कि धान वान हमार सब सुलुक जाई। लेकिन हमरे घर प्रधान है, महा दोगला आदमी है यार। कहते जा मिल जाई, मिल जाई, मिल जाई, मिल जाई, भाई घंटा मिल जाई यार, खाद वाद हमें। प्रधान है कैसी तैसी मिल गया तो बताए, हैं? का करी हम? हाँ रे बड़की, का भाई, खाद वाद कुछ नहीं मिलत है यहाँ हमें। का हो गए चौधरी भैया, का हाल है? का हाल है, ठीक है, परेशान हन, जाई था लाइन लगाई था, धाय का लिया 2 दिन से भैया हमार खाद नहीं, हमार घंटा मिला जाते हमें। बा यार, रुक प्रधान। बड़की, अब बतवाई थे तेसे रे। प्रधान तो हमें खदिया दुई बोरा देवाई देन ही यार। का तो? दुई बोरा हमें खदिया देवाई देन ही। अरे वो इतना बड़ा हरामी है यार। अरे बहुत फिट आदमी है, जाए के अरे फिट नहीं, हमार बार है यार वो। बहुत फिट आदमी है, जाके बताओ ले हो तू ना। तो दुई बोरा देवाई देन ही। हाँ। हाँ। जाओ तू जाओ भैया, हम उनसे मिले तो प्रधान से। अरे ये हमिया रहे प्रधान यार, हैं? अरे उनके चुनाव में उनके साथे हम घूमेन भैया, उनके पीछन के गाँड़ भोए सार के, हमें दुई बोरा खाद दे, उनके गाँड़ फटे थे। हाँ रे, हाँ बड़की रुक, बताई थे ते करे। हाँ। हाँ रे बड़की, खाद वाद नहीं मिले वाला है। खुश रहो, पैंटिये खोल दिया वो बुढ़ा सारे नहीं के। बहुत उदास लागत हो। उदास का लागे, तोहे नाहीं देखात है, रान खाद नाहीं मिलत है, दुइ दिन से मरा जाइत है। हमें तो दुइ बोरा मिला। चला जाओ, लड़का हो, लड़का निहाई रहा करो, हमसे मुराही ना पैदा करो, बताई दीत है। खाद पायो, फैल पायो, नहीं पायो, काका, आई नहीं, दीदी बनी दवाई दिया नहीं। दवाई दे दूंगा, वाह, ला दे दिया जात है दुइ बोरा। ये सब पर धनवा चमचा होए भैया, हमें नाहीं मिला खाद, हमें ना मिली अब, घंटा मिली खाद। हाँ। का गजोधर, कहाँ भागा? का बताई बेकारू भैया, हम बहुत परेशान होइ गए। खेती बाड़ी अब छोड़े के पड़ी हमें। काहे, बतइबो? का बताई, रोज सुबेरे जाइत है, संझा भर मरित है, भूखन पियार, खाद मिले वाला नाहीं। तो खदिया तो ऊपर धनवा नहीं देवावत है? कहाँ देवावत है? दौड़ आवत है कि जाओ भैया, दवाई दी, काल दवाई दी, अब तब तू ओके बहुत खास रहे हो ना, खास ना, कुछो नाहीं मानत है तू। खास तो रहबे के ना। दुइ बोरा लदाइस लेके गए, दुइ बोरा हमें लदाइस और इसे रतिया में लदावत है। अब तना बड़ा नीच ठहर गया हो। बड़ा नीच समझत हो, नीच तो हइये है। अरे, इतना प्रधानों का पीछे चुनाव में ना घिरा लिया अपन ना। हाँ, तो 4 महीने बाद चुनाव हुआ, गांठ धरा, तो हमरे घर लगा गांठ भर उसियारा है। अरे, आई गया ना भैया, लठिया मटिया ले पिलाया है, वही खोस दिया, खत्म, भूल बना दिया अपन है। प्रधान के ऐसी तैसी। अरे, इतना बड़ा दोगला है प्रधानवा रे। हाँ? का बता? भांग का भैया, जब परेशान होई 2 दिन से, जेके जियरा से पूछो। तू परेशान, हमरे गाँव दवाई मरवाई थी। हाँ। और कुल आरी बगली मरवावत है, तोहरे एकदम प्रधानवा के एकदम तोहरे लिए नीक होइहैं, तोहरे लिए सोना होइहैं, हमरे लिए दर हरामी है और रही है वह। खाद दवाई, हाँ। काम करवावत। तू तो हाय करवावत है, हमारे क्या करवा दिन वह? ना खाद दवाई दिन, ना दवाई मरवा दिन। बना रहे हो, दिनों रात आगे पीछे घूम रहे। वही गलतियाँ की है, वही। हाँ। तू चैपन की है, तब पछताई था। प्रधान कोई खुआते हैं कि तोहरे हो जाई। अरे हम बहुत खास मना रहे हैं। झाट ले लो, जाओ। हाँ, दिनों रात इनके पीछे रह रहे हैं भैया। हाँ। प्रधान, तू हमरे साथे ऐसा अन्याय। भाई, दुई बोरा फिर देवावे कहीं। हाँ। तुमको अब की बोवे के सीजन आवे, फिर दुई बोरा देवे। ए अमलेश भैया, अगर दवाई दिहिन ना हुआ, तो हम कतई कह दिया, अभी खादी खाती। पियला जाबो, पर ठंडा जाबो, जौन इतना मैं झाट खा ले प्रधान, हाँ। पियल डरे उनके जांगर, जांगर हमरे माटी है। हाँ, उन्हें डराए वाला हुई। ठिकाए जाओ, पियल दो, ठिकाए जाओ, उन्हें हम पियल दिया। अरे, प्रधान, हाँ। नहीं कुल ना कहो, ठीक है, अरे, हम मर जाओ वैसन भूखन। जाओ, जाओ, खाद वाद तुहका ना हम वैसन मर जाओ भूखन। और प्रधान के मर्डर करके जेल चला जाबे, खाली चक्कर में जान लिहो। सुनो, सुनो, हाँ। ना कहा तो दुई बोरा और हम ले आए, लेकिन तुहका ना देवाई। कि ना देवाई? हाँ, ना देवाई। मर्डर करब उनके हम। उखाड़ लेबो, जाओ। जाओ, उखाड़ ना, अरे। फिट कर दिया भो भैया, हल्के हम ना लिहो हम, गजोधर का मर्डर हो जाई खादी चक्कर में। हाँ, बताए दी। का उमेश, का हाल है? ठीक है, बढ़िया है? हाँ, हाँ, चल ठीक है। दवाई वाई मार के रहा? हाँ, दवाई वाई मार के एकदम सफाई का मासा वासा नाहीं लागत है ना? ध्यान दिहो, ऐसा है कि पिछली बार 70 वोट से जीतन ना। हाँ। और अब की 200 से ऊपर वोट जीते के, अब की सबके जौन है, जितना विपक्षी हैं, सबका जौन है माइनस कइ दिए। अरे तो तब की ना दौरन ना रातों दिन एक के हरे। हाँ, तो यही लिए तो मने हमरे कौनो बात पायो रहा? यही लिए तो तहार सारा काम, एको काम रुकत ना हो, ना रुकी तहार एको काम। परेशान ना रहो तू। और एक बात बताओ, ओका बेकरुआ कहन खदिया देवाए देते हो? कौन बेकरुआ? अरे ओका बेकरुआ ना, गजोधरा कहीं है। अच्छा, गजोधरा का? हाँ, वो बहुत जोर तोहरे ऊपर गरमा। अरे वो साथे रहत है और पीठ पीछे बुराई करत है, ओका हम खाद देवाई दी हो। देवाई तो बहुत परेशान है, मर्डर वर्डर करे कह रहा तो ओकरे घरो कहीं ना जाओ ना कहो। अरे वो हमार मर्डर करी? अरे ओकरे इतना औकात होई गए? खाद वाद नहीं पाए, गरमान है, ओकरे घर कहीं अरे वो सामने आई जाए तो उन्हें हम रेगा कह दी, रेगा। अरे वो बहुत हरामी है ना, रात बिरात पाएगे तो जनते हो। अच्छा? हाँ। अरे तोहरे सब कौने चीज के लिए हो यार? तोहरे सब रहबो नहीं सथवा। हमरो राशन कार्ड आओ, बैठो, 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 बैठो राशन यार, ना आए का? आराम से, आराम से, का बात है, बताओ। हमरो राशन कार्ड बनवा दो, राशन ना आए का? राशन कार्ड बिल्कुल बन जाए, राशन कार्ड। हाँ, तो बनवाए दो। कई परिवार हो, ई बताओ। छह। सबके आधार ले आओ और बिंदास रहो, राशन कार्ड बन जाई। और एक चीज ध्यान रखियो, तैयारी जबरदस्त किहा रहो, 4 महीना इलेक्शन बचा है, तैयारी किहा रहो भैया। अब की हमरे खिलाफ जो दुई जने खड़ा भए हैं, उनके बिल्कुल जीरो कइ देक है, मेहनत किहा रहो। अच्छा, ये बताओ, हाँ, बोलो। छह परिवार तोरे कैसे होइ गयो? हम, हमार मेहरुआ और चार ठो लड़को है। बड़ा यार तरक्की किहा हो, दिन रात लागत है लगे रहा तो बिल्कुल से। अब चली तो हमार राशन कार्ड बनवाए दो ना। बिंदास रहो, बिल्कुल बन जाई। अच्छा, और ये बताओ, लड़का धार को बड़ा भे, 17-18 साल के भे, तो उन्हों के आधार बनवाए। हाँ, तो उन्हों के एक काम करो, आधार उधार भिजवा दो, वो नाव बढ़वाए दो। हाँ, तो ठीक है, चलिए। हाँ, बिंदास रहो, प्रचार प्रसार तेज रखियो। हाँ, बिल्कुल से, एक नंबर। देखो, बनाए तो बहुत हन भैया, लेकिन तोहरे मेहनत किहा रहे हो। हाँ, तो 4 महीना इलेक्शन बना, बनवाए तो इहो कह दिया। उमेश, हाँ। जब से तू बतायो है, हमार झाड़ जरा है गजोधर ऊपरा, अगर मिल गए तो हम जान ले उन्हें, उनके हम मर्डर कर देबे, उन्हें छोड़ब नहीं। अब देख लो सार, वो आइ जाए ना, उन्हें हम कच्चे चबाई जाबे बस। ना करे, 4 महीना इलेक्शन है, काहे कुल जाओ विवाह? अरे एक वोट दो वोट खराब होई और का? वो तो होई है, लेकिन सार हमरे साथे अगले साल घूमे और उनके हम तरफदारी करी थे हर तरफ। अरे तो हमार वो बुराई करत है पीठ पीछे। देवाई दो, दुई बोरम, दुई बोरम का हो? वो आवे, आवे उन्हें बता। अरे पतलुआ सारे, अरे। तो इतना नीच होइ गई यार। अरे, हैं? शांत हो जाओ गजोधर भैया, शांत हो जाओ। का बा, का बा? अरे तू आपन आदमी हो। आपन नहीं हुई, तहार इतना रिसियान हो। काहे ना रिसियाई? तू 2 दिन से चूतिया बनाए बनाए रखत हो। फलाने दवाई दियो, खाद, उन्हें दवाई दियो, इन्हें लगाई दियो। हम तहार दुश्मन हो यार। तुहे खातिर इतना मेहनत किया, सोची थे दुई बोरा खाद गजोधर। मेहनत ना, तू हमार छाद किया हो। मास्टर के पांच चक्कर फोन लगाएन कि मास्टर दुई बोरा खाद गजोधर का दे दियो। हाँ। दिन नहीं रख दिया। न दवाई खाद, दवाई ना हो फलाने। हाँ, मैं तो दुई बोरा देवाई। अब तोहार हमें जात है क्या फाटत रहा पता? ए, तू कैसे हमसे इतना बदतमीजी, तू कैसे बात कर? बदतमीजी तो हमारे कई बार उखाड़ लेबो यार। अरे हम प्रधान हुई। तू आपन समय, आपन औकात भुला चुका हो। चुनाव मत हरे, अगले साल मर गए दिन रात यार, गाड़ी पीछे से लगे लगे। इतना वोट मांगे, कम से कम 200 वोट दबान हो। और तू बिल्कुल चुप रहे हो। चुप का लंट रही? जौन निपटे को हम निपट लेबे, और तू बिल्कुल बोलो ना बीच में। नहीं बोले के तो हम जाए थे पीले खाए। तू जाओ। हाँ। हम बात करी थे इनसे। क्या हो? तू अपन दिन औकात भुला जात हो प्रधान, ठीक है? बताओ, तुम्हें घर से मास्टर का दुई चक्कर फोन किया कि जाओ खाद अरे दे दो। हमारे घंटा मास्टर का फोन किया हो, हुआ मास्टर कहता है, तुम्हें चिंता ना हमके हो यार। मास्टर का फोन किया, मास्टर का फोन किया। तो हमसे आदमी, तो हमसे प्रधानी जीत पाओ, तू हमारे घंटा जीते हो प्रधानी। तो हमसे करबो, तो हमें मरवाओ, मरवाओ। मारो, कहबो तो ही नहीं, तो मुझे ज्यादा प्रधान। अरे तै हमें हाथ लगा। मार डाला तू ही हाथ। हमें हाथ लगा, इस प्रधान का हाथ लगाए। प्रधान हो, हथवा लगाओ तो। तू हमें मारे, तू हमें ससुर मारे। लेके दुई वोट लेके कूदत हो। तू हमें मार दियो। दुई वोट लेके कूदत हो। तू हमें हाथ कैसे लगा दियो? दुई वोट लेके कूदत हो, ऐसी तैसी तार वोट। हमारे पास बहुत वोटर है सर। ये हमें मारिस हो, हमें आग देखाइसी। दुई पुलिस बुलाए के इनके गाड़ी में चार डंडा नहीं मरवाएन, तो हमार लल्लन प्रधान ना होना है। इनका ऐसी तैसी कराई देब, रुका रही है ससुर नहीं कहे।